हम तो छिनरी कब्बे दौड़त दौड़त गिरते पड़ते ही। गिरते पड़ते ही, जरा गिरे, जरा गिरे। चलो सोनल भाई जी बुलाई। का रे, कैसन हाफत है तई? परदरवा में ना, ओथा लड़ाई हो बाटे। कैसे, कैसे? अरे, अपने भौजाई उजाई से एकदम लाठी गोली कुल चलित बाटे। लाठी गोली चलत बा? हाँ, ऐसे ऐसे मौका कबो ना मिले। अरे सारे, कौनो कपार उपार त ना फटावा, केकरे के हियाँ सोत बाटे? अपने ही बगलवा में किए से। अच्छा, बगल में होत बा? हाँ। भाई, हल्ला सुनाता ही रहा, हम कहीं लागत कौनो आई हन, कौनो करेंगा रंगा आई हन, नौटंकी वटंकी दिखावत होई, कुछ जादू वादू। नहीं, उनकर ओथा मेहररुआ ना, पति देववा ना, हाँ। और दारू पी के आवत है घर में से, वही तब लाठी गोली चलत होई। लाठी गोली चलत बा? हाँ। अपने आँखी देखे है? हाँ। तो अपने आँखी देखे है? हाँ। हमें तो ना लगत कि तई सारे झूठा बोल सकत ही। सही, सही यार भैया। चली तो देखी। हाँ, कहाँ हो? भाभियों के बुलाई ले। कहाँ हो तो भैया झगड़वा, हम चली, हमें झगड़ा देखे में अच्छा लागत है। नहीं, नहीं, तई जिन चल। जानत है लाठी गोजी चलत बा। अब भाई तई जाबे उहाँ, कौनो उठा के गोजी सोजी मार देही, जानत है, जेका मारत है ना ओकरे नाई लगत है, जे जात छोड़ावे उही ज्यादा लागत है। हमें झगड़ा उगड़ा देखे में अच्छा लागत है, हम छुप के देखब। नहीं, नहीं, छुप के जिन देख तई हीरो। नहीं, हम चलत साथे। भाभी के बुला ले। देखा। भाभी के। ऐ सारे भाभी के भाई जानत है, भाभी जान जेही तोरा भाई ने, उनहु न जाए जेही हम ऐसे ही की। एक चीज कही, भाभी के लेते चला, भाभी ने झगड़ा बहुत तेज करत ही, हराए देही सब। ई बताओ पगली, कौनो अपने घरे झगड़ा भा बाटे? बाबा सारे पटीदारे से झगड़ा भा बाटे। हमसे तोसे का मतलब बा, चल जाए, देख जाए, हमहू से किल्ली किल्ली लड़ाई जाए, सारे को मजा ले जाए पटीदारन से कुल। हो, हो, झगड़ा है कि बहुत लकड़ी लगावत रहना हमरे तोहरे में ने। भाई भाई मलगौजी कराई दियत रहन, घरे में लाठी गोजी चलवाई दियत, अब हमहू से चली देख के देखी थे। लेकिन कैसे लाठी गोजी चलत बा, हमहू से दूरै से हंसा जी, ए, मजा आवता, मजा आवता। लेकिन जब हमने एक में कोनो चलत बाटे, ऐसे लाठी गोजी ठा, ठा, ठा। जोर, जोर जिन चिल्लोतई। अच्छा, हाँ, चुप, चुप। हाँ, धीरे, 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 धीरे बोल, आज सुनी लेनी ना, तब हाँ कुल के शक हो जाए। कहीं है ना, सारे देखा, ओकर सगई पटीदार होए के पड़ोसी होए, ओकर मजा लिए था, हम मार की ही हैं। लेकिन भैया, एक चीज कही। हाँ, हाँ, बिट्टी बोल। जब काम आवत रहा, तो सभे आवत रहेन। अरे, जा जेते, तै कामे के चक्कर में पड़ी है, इन्हन सारे जरतुआ हैं, तै ना जानते। अब भाई हम तू बढ़ाई लगब, आगे कौनो काम करब, गाड़ी घोड़ा निकाल लेब, घर दुआर बनवावे लगब ना, इन्हन सारे देख के जर जात हैं कुल। कहाँ से इतना पैसवा आवा था, कैसे इतना बढ़ाई लाग हैं? और टोना टाटका लागत है। हाँ, टोना टुटका करे लगी, लगी जादू मंत्र मोहनी छू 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 करे। इससे बढ़िया सही सही होत मानना रे। हाँ, सही सही। तब एक काम कर, हम तै चल। जाने, अब बिट्टी तै यहीं रहे, अपने भाभी से बताए जिन। नहीं, नहीं, हमहू चलब, हमहू चलब भैया। देख, तै लड़किया ना लाग है, 15-16 साल के होइ गया, लड़किया ना लाग है, तै यहीं रहो, और हल्ला गुल्ला जिन कर, हम देख के आवत है, जैसन होए बताई है। अच्छा, तो वीडियो बना के लेके आया, हाँ, देखब। अब वही सही काम कहे, अब भाई हम वीडियो बना के लेके छुप के हमसे देखब, पहले देख होख ले, जब मार पीट होए लगे, लाठी गोजी चले लगे ले, वीडियो बनाई के तब लेके आउब। नाही, शुरुआतिये से लेके। शुरुआतिये से लेके आउब। अच्छा, ठीक बा, शुरुआती से लेके आउब, लेकिन हल्ला गुल्ला जिन कर, हम जात हई। हाँ, काम पड़े तब देखाऊ सकत ही। घर बनाए ना, उहू में नींबू मिर्चा गिराए दिए। कहाँ नींबू मिर्चा गिराए दिए रे? हे, जौन घर बनत रहा ना, नींबू और मिर्चा ऐसे टोना टाट करके गिराए दिए। ये अपने घरे पहले छोड़ा, पहले सारा उधर लाठी गोजी चला तो चला देख जाए, हम से मजा ले जाए की। हाँ, ऐसे तो चल, चल। हाँ, चल। कहाँ जात हाथ गए हो? भैंसी। सुन ली, अब तो गई भैंस पानी में। चला, पहले चला। तब जात ना, ये आवत है, वो न्योता आई बात है एक जने के, बगलिए न्योता दिखे हैं। काहे ना, काहे ना, चला आवा। वो जाए के रहा कतौ केहू के यहाँ, उनकर बहिनी और के नात रिश्तेदारी के यहाँ न्योता लेके जाए के रहा। काहे ले पूड़ी खाए भी न्योता दिहे हैं। वो न्योता में जावत गोजी डंडा लइके। कहाँ गोजी डंडा है? तिरपलवा ये मुड़त रहे, गोजी डंडा थोड़ा ना है ये। जाए चक्की पूड़ी मिल जाए, खाए आए, कम से कम संध्या खाना बच जाए हमार से के। चीकू का कहत रहन, हम कुछ सुने हैं। का कहत रहन चीकू? ये तो कहन कि न्योता आए बाटे भैया, चल बना का पुड़िया खाई। हम सुने कुल झूठ बोलत हाथ गया। झूठ नाई बोलत है, तू यहीं रह, जाई देखी आई केकरे किहाँ न्योता आए बाटे। बिट्टी, तू बतावा, कहाँ का होत बा? कुछ ना भाभी, सब जात हन पूड़ी खाए। अरे, तू झूठ बोलत हो? झूठ नाहीं बोलत, वो हमार बहिन है। अच्छा, हम कुल सुने हैं। का सुनू है तू? पटीदारे में झगड़ा होता। कहाँ झगड़ा हुआ? पटीदरवा में। अरे सारे, तैं बताए तो नाहीं रहे। तैं बताए नाहीं रहे, कैसे जान गई? बड़ा बाटे कनवा, हाथी के जैसे। हाँ, लागत बा जैसे हाथी कान। हाथी के जैसे बाटे, सुन लेंगे। अच्छा बिट्टी, तोर भौजी कहाँ बाटी ने? अरे भौजी तो ये पिछवा खड़ी के देखत रही ना, हमका कुछ कमवा कह रही ना, माय के सुन ली तो सके बतिये। का रे, इतना बड़ा बड़ा आँख लिहे है, इतना बड़ा बड़ा तई आँख लिहे है, अखिए से देख नाहीं पावत रहे, तोरे अखिए में धुआं खुट के बाटे। हम भुला गई रहे भैया। भुला गई रहू, इलाज के चारों ओर पहले ऐसे आँख खोल के ऐसे देख ले, कतौ खड़ी ओड़ी त नाहीं बाटे हो। अब ये यार सुन लिया, जाउन पाऊ हमसे। ए, सुना तू, जा घरे आपन काम धाम करा, हम आवत है, भाई जात है, पूड़ी खाए के आवत है, ये हल्ला के हो जुगुटाई। चला, महू चलत है, देखी कौने ओरी पूड़ी खाए चलत हाथ गया। अरे, कुलुम्हा लवंडा जही तू जात हो, पूड़ी खाए बतावे आई हो। ए, तो रोडवा कहीं जावा, देखी कौने के कहाँ तक जात है। का भाभी? के जा भैंसी, जा भैंसी। का भाभी, तू जाबू, वो मजे के मनई है, और सुनते बाटू, काव तू कह के जाबू, काव नाय। तो मनई का करी? मनई का करी? ना जाए एक बार, हम दोनों चला, ठीक बा, तुमसे बनाई ले जा, अपने बिन पूरी सब्जी बनाई ले जा, हमसे जाते पूरी खाए के आवत। चला, महू चलते देखी कहाँ तक चलत जात है। अरे का देखबू, जा अपन काम धाम करे, झूठे मगजमारी की हो। और ए बिट्टू, तू जा, मम्मी के लगे अपने रहा, दूध दूध पी, वहीं पड़ी रहा, चुपचाप पढ़ा लिखे, हमसे जाते पूरी खाओ। तनिक देखा भैया, आवाज आई। शाबाश बेटा। हाँ यार, सही कहता है, देख ले चारों ओर ये। हाथी जैसे आँखों बाटे, हाथी जैसे मुँह गा। काना बाटे। ना बाटे। हाँ, सही कहता, रुका था, देख ले। आए दिखा तना जाओ। का? लागत बाटे यही कि नहीं? का होत रहा तार सबे के? अरे कुछ ना, ये जात रहे हुए पुड़िया खाए, गोड़वा में हमरे ठोकर लग गया। पूड़ी खाए जात है, चोरी चोरी देखत है? नाही, चोरी चोरी का देखत है? है? बताओ तो का चोरी चोरी देखत है? ये गोड़वा में देखत ठोकर लग गया हमरे, वही ठोकर बचावे के नाते ऐसे ऐसे झुकवा रहा थे गए। अच्छा, चोरी से छुक जाके बतावत है, झुका रहा थे गए। और का? पता लगे ना, झुका ना जाए। पटीदारी के झगड़ा देखत हाथ गया। कहाँ पटीदारी के झगड़ा देखत है? हमसे तो जाते नेता खाई। एक दिन अगर तोहरे यहाँ हो, ऐसे सब तोहरे यहाँ हंसे। हाँ, हंसे, वहाँ एक कर बेलना मारा, जाए खा पड़ी है। देखा था, लग गया यार, हमारे गोड़वा में तो कुछ था कि। अरे यार, मुझे कितना तब सारे हम तोका कहत रहे हल्ला जिन कर, लेकिन तै माने नाई हमार बतिया, हल्ला कई के आए, हवा झगड़ा होता, हवा झगड़ा होता, पटीदारे में झगड़ा होता, इसलिए तोका मना किए रहे हम। हाँ, तो आप भाई बताए कि नहीं तो जाकर आप भाई झगड़ा देखा है? अगर ये चीज में ना हो, तब पता चल जाता है, ऐसे, ऐसे उल्लू जैसे आप अब तो ना जाए पावा था, अब तो ना जाए पावा। देखा था? चला मान ला हम झगड़ा देखे जात है, लेकिन जाए तो जैसन हो आवत है, बतावत है हम। जा, जा। पौबा एक एक लाठी ने सही होइ जात, जा, बजा। अरे हमसे हाँ, तो हम सहन पाइब ने। तू न ता पाबू। जा, जा, जा। नहीं, जा, जा, जा। हल्ला, हल्ला गुल्ला जिन कर। का भा? ओसने पूरी खाई जात बाटे, उनका से के जाए। अरे बिट्टी, त इहीं बाटे, इहीं इन्हें समझाए अपने भौजी के। अब कहते हैं झगड़ा, हमसे जाते हैं झगड़ा ही दिखा बस सारे के। देखी पटीदार में कैसन मार होत, कैसन लाठी गोजी चार होत। अच्छा, एक दिन तुमसे जाते हैं न्योता में ना? हाँ, न्योता में जाते हैं, पूरी खाई जाते हैं। सुने तू नहीं, पूरी कचौड़ी है। हाँ बिट्टी, मशरूम, हाँ ठीक बोलिया, मशरूमो बनत, पनीरो बनत बाटे। हाँ, देखो चटकोरिये चाट। हाँ, ठीक बा, लिहे आओ, तू सही ही रह जने। जाई हो। जा। हल्ला गुल्ला जिन करू, आराम से रहू घरे दुआरे। एक तो दिमाग वैसे ही चाट ले ये हो, खत्म कर दिए हो, मारे में टेंशन में मूड डाल दिए। तो रह जाए खाई। नहीं, तू ना जानत हो, अगर चला जाओ खाद 50 रुपये बची जाए, और 50-50 100 रुपये बचे, चिकुओ खाता 15 रोटी, और आठ रोटी हम खाई थे। अच्छा। हाँ। तो नान कहन 15 रोटी खाए, तू आठ रोटी खात है। छोटके ज्यादा खात हैं, बड़के कम खात हैं। अच्छा। हम जात हैं, तू जा घरे अपन काम धाम करे। चला। खाते भैया, हमरे भी लेते आया। ठीक बा बिट्टी, हम पेटवा में ही चुराई के ले आओ, जैसे पहले लड़के ऐसे चुराई के लेके आवत रहे, वैसे लेके आओ वो चुराई के। कहीं हीरो हम जात हैं। जा, तो हम आराम से खेलो कूदो। चला।